लोहा प्लास्टिक हो, कबाड़ वाला बेच ले भैया, कबाड़ वाला आवा। ए भैया, या कबाड़ वाला बिचाए? लागत यहाँ घरे के दिखात नाई ने, तो क्यों अब दिखात प्लास्टिक ओकर ले ली, आज दिहाड़ी बन जाए, फिर देखा जाए। चला यार, काम बन, फिर देखा जाए, चाहे केहू आवे, चाहे ना। लो भैया, कबाड़ 400 किलो, कबाड़ 400 किलो। कौन बुलावत सर वो? ए कबाड़ी, ए, रुक, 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 ए कबाड़िया। लो भैया, 400। वाह, माल तगड़ा दिखात के ना ने। लहाई ली है। का होती है? कुछ ना भैया, पियास लाग रही हमके। का लिहे है? अरे कबाड़ खरीदत ही हो। का का लेत है? अरे लोहा प्लास्टिक जवन कुछ हो, टाठी लोटा को ले ले भैया। अरे धरता राजू, कुछ हो बेचे बतावा, एक का बता तू। पहचाना लागत है। अरे पहचाना लागत, खरीदे वहाँ गाँव में पहचाना लागत। का का लेत है? अरे यार, लोटा, टाठी, प्लास्टिक, जवन कुछ हो, तामा पीतल कुल खरीद ले भाई साहब। हमारे पास एक डिब्बा और है ही बाटे बोरी। ले आओ, ले आओ, अच्छा दाम दे भैया। लेके आओ तो। हाँ, ले, जल्दी आया। अच्छा, क्या हो गया? लागत सब डब्बा सार चुराए ले गवा। उ डब्बा हमरे यहाँ है। लोहा है कि डब्बा लइ गवा भोसड़ी वाला, इनका हम बेचवाई थे लोहा। लागत सार आए न, क्योंकि मैंने चल दे, हम चल दूसरा दुआ देखी, धंधा होई काजे से देखा जाए। ना आए सार। ए, कबड्डी, ए, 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 ए। का भैया? ई डिब्बा जानल पहचानल लागत है। अरे राजू, खरीदे वहाँ गाँव में से जाना पहचान, धर डब्बा बताई मार। ई हमार है, कहाँ चुराया? तोहार नाम लिखा है, मैं तोहार आ यार। का देखा था, खरी ओरी लाग यार। हाँ यार, एक फालतू में जान कर तू। देख, देख तो भाई, बार बार छुआ था, खा। एक कै रुपये देबा? एक 100 रुपये दे हम तोहका। नहीं यार, उतना कम हो जाए। तब कितना लेबा यार? नान खाइए भी। 400 किलो बताओ तो है ना। 400 किलो तो है, है ये भी कितना भाई? तू सोन पापड़ी दे। सोन पापड़ी ना, हमें लगे हटा, तू चाहे नहीं करा। तू जा, जा, जा लेके। आवाज का यार, धंधा समय की चाहे नहीं कर दे, हो जा। हमारे चोरा के वहीं पकाई। का तोहार चोराए के, तोहार आई का आई? और का, या देखा या। क्यों रे? जा बकरा आया, अब बताओ तो कहाँ? कुल यहाँ गाँव सारे चोर बसा यार, सबे सबे की चाहन के लग भाग गए सामान। जाए सारे कुछ रहबे तो कौन खरीदे रहे हम? आया बताओ तो कहाँ? अरे सारा दिन खराब कर दिए, चलिए गाँव के। लो भैया, कबाड़ 400 किलो, कबाड़ 400 किलो। ये चुबा हो, कबाड़ 400 किलो। ओ भैया, कबाड़ 400 रुपये किलो। अरे, कबाड़ 400 रुपये किलो? रह ये बेचिन दइया अपन कुल, जितना कबाड़ धरे। चुबा हो, कबाड़ 400 रुपये किलो। हे, हे, कबाड़, हे, हे। का भैया? रुका, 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 400 रुपये किलो? हाँ, हाँ भैया, हाँ। रुका, लइका, बहुत कबाड़ बे। लइ आवा, लइ आवा। हाँ, रुका, रुका, रुका। जवन हो, टाठी लोटा कुल हो, कुल बेची। हाँ, हाँ, कुल लेके आओ। हाँ, हाँ, मोबाइल हो, हो ले ले भैया। लागत ग्राहक अच्छा मिला, बाद में धंधा हो जाए बढ़िया से। अरे जल्दी ले आओ भैया, चलिए और दुआर देखी। ले आओ सही, ले आओ सही। लावा, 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 तौल दे, तो पैसे दे दे, चलिए। और दुआर देखी। ला, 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 तौले, तौले। ला, ला भैया। और बा? हाँ, हाँ। धरा, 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 धरा। तौले, तौले। हाँ, रुका। रखे खिलौना यार, मजे कबाड़ रखे भाई साहब। हाँ, हाँ। रुका भैया, तौले दे, तौले दे, तौले दे। पहले रुका, रुका। का बा यार? ई का हुआ है? किलो है और का है? ईटा पाथर है भाई। अरे यार, तौला में ईटा पाथर है कि चाहे करे लागा तू? तक सामान लिया है, ईटा पाथर है, तौला भाई। तौला बे? हाँ, 5 किलो है, ये 2 किलो है। अच्छा, चलो मान ले। मान लेना, यह मनबा का मैं यार, जो चीज सही में का मनबा। ठीक, ठीक, तौले, तौले। हाँ, और बा? हाँ बे, और तौले। और लिया, और लिया। और डब्बा दे दे। ले, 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 ले। हाँ, नहीं। देखे कैसे तौल बे? अरे यार, तौल ले, धर तो। और लिया, और लिया। तौले का? हाँ, तौला ये देखा। आए का धरा। टाइम रखा, टाइम रखा यार। बड़ा बढ़िया मनई है, कम से कम धंधा होई, हम तो कहे आज समय से 1 मिनट आपकी टाइम दे रहा है। किलो है ना भैया? अरे कई जाए कही भाई, भैया, भैया चिल्लाता है यार। रुका रहा, हम और लेके आओ। ले आवा। कुल ना और टाटी लोटा कुल बेच ले आई। हाँ, हाँ, कुल ही अभी। फिर खरीद ले दूसर। ग्राहक बढ़िया मिले बेचारा। जल्दी लइ आवा, साइकिल ओकिल और दे दे। 420 किलो ले सरवा। पाइप यार हम एकर खरीदे रहे 80 रुपये किलो, इहो बेच दी। यही कुर्सी उर्सी बेच दी सारे, नहीं ले लिया। आज ये पैसा देवे के लिए हम बचाओ ये। ये लोहा सोहा बेच दिया, 80 रुपये किलो रहा, नवा। 400 रुपये में खरीदे, फायदा थोड़ी जाए। अरे यार। पैसा आज मिल गया। लिया भैया, लिया, लिया। ला, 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 ला। मजे के सामान लिया जाए यार। हाँ, हाँ। ई सुना, एका, एमे का तौली? ऐसे अंदाज में तौल लेता है, ठीक बा? अंदाज में? हाँ, हाँ, हाँ। कई किलो है? अरे बाप, बाप। 5 किलो ना राजू, नवा हम खरीदे रहे, 8 अरे किलो। यार, नवा के रेट देब यार, 8 किलो बा, 8 किलो। किलो? हाँ। हाँ। क्या है इनका वैसे? ओ, ना, ना उधर है वो। ये कई किलो, एक इसे तो मन बा? अरे, सब मान लेते हैं कई किलो है, देखा? 2 किलो का बा, मान लेते हैं। ला, माना, तब, तब। चल, अब 2 किलो ये होगा। कई किलो है? 2 किलो यार। 2 किलो ना यार, 5 किलो खरीदे रहे। 5 किलो चला। अरे मानी नवा ससुर खरीदे रहा 5 किलो। मजा आ गया। नवा हम खरीद रहे 3 किलो, सर, 5 किलो मान। ठीक बा। और तुम्हारे माई गहना उहना ले बेची ले, यहीं लगे। रुका, लियाओ तो, रुका। हाँ, लियो, लियो, लियो। ई कै रुपये किलो है? यहू 400 ना? सब यार, एक ही बस, रुका, और लेके आइए, आइए। ट्रैक्टरवा बेची ले भैया। भाई साहब, ले, ले, ले। बहुत क्या भैया लिया? अरे, बड़ा सामान रखे यार, एक किलो है? अरे, है, 2 किलो, 2 किलो, 2 किलो। हाँ, हाँ। ये का देखा? सब 2 किलो 1.5 किलो बाबू। तो पैसे मतलब, चल नवा है एकदम यार। अरे हम बहुत अमीर आदमी हैं, एकदम व्यापार के बाद बेच दे। ठीक भैया। किलो है वो? बा 2 किलो ही हो। 2 किलो ना राजू, 5 किलो है। पाँच ही मान लेते, ये का की चाहन करते यार, तो पैसो चाहे बस ना। अब जोड़ा, जोड़ा। कुल कई किलो भाई? कुल होई के बात तो हाँ। रुक रहा, जोड़ा दही हम। जोड़ा। एक की 1.5 किलो बा, एक की 5 किलो, की 7 किलो। 1.5 किलो। 5 किलो, 7 किलो, 1.5 किलो और है? प्लास्टिक ये भाई, 1 किलो ये बा। ये पाइप, ये 5 किलो रहा। अरे, हाँ। पाँच ही मान ले यार। 5 किलो और? बस और का भाई यार? है 2 किलो। चला वो जोड़ लो। 2, 2, 4 किलो। किचा जिनकर और अंतर जाग भैया हमका जान और हे डब्बो वो यार आधा किलो रहा। अरे वो तुहार ना भाई। नहीं। अरे यार, किचाइन करबा का तू राजू? होई कितना? 30 किलो। 30 किलो ना? टोटल 30 किलो। हाँ। 30 गुणे 400। तो हाँ, मोबाइल सही ना जोड़त बा। कितना भा? रुका, रुका। 12,000 रुपये हुआ। अरे, 400 रुपये किलो। 12,000 में 12 रुपया भा यार। कि चाहन के आप झूठ है, कई बे नाम लेते तो थमा तो आप। बेवजह 12 रुपये? और का? 400 रुपये किलो, अबे तुम चिल्लात है 400 रुपये किलो, 400 रुपये किलो। 400 हम आपन बेचे अपना भाई। का थोड़ी के लेब 400 का? अरे चिल्लात रहा 400 रुपये किलो। तोहार वाला डेढ़, हम आपन बेचब 400 में, तोहार लेब 150 में। कि चार्जी का फालतू में, हम कहते 400 किलो ना। बेवजह की चाहन यार, करता यार। तू बनोता बहुत अच्छी तरीके से। अरे भैया, हम कहे 400 रुपये किलो ई का ना, हम आपन बेचब 400 में, तोहार लेब 1.5 रुपये किलो। कबाड़ है भैया, ई नवा थोड़ी क्यों कंपनी के तोहार है। चूतिया बनाई दे है। का चूतिया बनाई दे है? हम आपन, हमार सामान तू दे। अरे नहीं यार, हम ना, हम ना, हमार सामान हम ना बेचबे नहीं करब। का की चाहन तू कल भाई साहब यार? यार चूतिया बनाता हूँ, अच्छी चूतिया ना बनाता, हम पहले कहे 400 रुपये किलो, जब हम आपन बेचब। तब तोहका बतावे चाहे ने। बतावत है यार, जैसे बाजार में जा सामान ले जात है, कि जो ना दे जात है। बाजार में जाबा सामान ले जाबा ना, हाँ। उ जवन ग्राहक रेट बताए, उ दुकानदार उ तो लेबा। अरे यार, तोहका बतावे चाहे 400 रुपये हम आपन बेचत ही। तब तोहार कही, हम कहे 400 रुपये किलो, हम आपन देब 400, तोहार लेब 1.5 रुपये में। ऐसे करा, कुछ नहीं करा। हमार तू सामान दा, हम ना। सामान ना दे, पकड़ पैसा, पहले पैसा पकड़ा, जेब में डाल ले। अब जा, हमार सामान दे यार। सामान के सिया जो खरीद ले के सामान दे। हे अपन पैसा तू पकड़ा। पैसा ना, सुना बच्चा, चाहे जिन करा, पैसा ले ले ना, पैसा लग जा, नहीं तो अब तू हमका 12,000 रुपया दे दे, सामान तू ले ले, नहीं तो हम ले जाते अपन घरे बेचब। बहुत अच्छा चूती बना, तोहे देख ले भाई। का देख ले भाई? का देख ले भाई यार? अरे, बस 400 रुपये में चला, 1.5 रुपये में खरीदत है। तो बेवकूफ भाई, 400 रुपये तो ले। पागल है क्या? तोहे पहले बताओ, चाहे हम आपन बेचत है 400 में। तब का कहे हम? कहे हम ना 400 रुपये किलो? पागल समझे यार। हट जा। रुका यार, तू हमार सामान दे पहले, हम ना यार। हमार मुंह यार, मार मुंह कहीं देबा। जा लेके, जा खाइए। मिलबा हम तोहे बताई थी। का करबा? जा, जा। ये कि ना, तुम शादी करता। यार, चूतिया बन।